तोरी पंडित कैसे तैसी। चमार बोला। समझा? बोला। बोल चमार, बोल चमार, बोल पंडित, बोल चमार, बोल। बोल चमार, बोल, दिखाई तोका हम। क्या बोलेगा? हाँ, चमार बोला, चमार बोल, पकड़ मोबाइल। किसी का हरियर मोबाइल पकड़, चमार बोल, चमार बोला। तो छुई के देखा, तू चमार बोले के बात करता, छुई के देखा, दिखाई तोका हम। तोका हियाँ से उठवाई देब हम, हियाँ से, हियाँ से एक मिनट उठवाई देब। हाँ, ला चमार बोल के देखा। का हो भैया, यह तरीके से एक ब्राह्मण के तू बेइज्जत करता है, हैं? वो दिन भूल गया कि पहले का रहा, आज का बा है, हैं? सरकार तोका एससी एसटी दइ देहेस, तो ओका फायदा उठावत है, हैं? इस तरीके से भैया गाली ना दइ जात, एक सम्मानित व्यक्ति के तू इस तरीके से कहत हा कि हाथ लगावा, तोका हीं उठवाई देबे। तो भैया, अगर पंडित जी अगर अपने पे आ जइहें, फिर वो एससी एसटी न देखिहें, फिर तोका खुदे उठाई लेइहें। अब तू का जानता है, बचा रहब्या? अरे, इतना सम्मानित व्यक्ति, का इनके लड़कियां न होइहें? इनके लड़कियां बच्चा होइहें। आए, अगर वो ई वीडियो देखिहें तो उनके ऊपर का बीते? ये बड़ी अच्छी बात है। इस तरीके से ना बोल जाए, जो तरीके से तू हड़कावत चमकावत है। पहले के तोहरे सबके बिरादर के लोग रहन हैं, मनई जाए के पंडित ठकुरे खिए जाए के हरवाही कइ के और खेती बाड़ी कइ के अपन लड़कियन के पेट भरत रहन हैं। उन्हीं खिए आज तू पेट भर के जवान भा है भैया, यह तरीके से ना गाली दिन जात, जिस तरीके से तू हड़कावत है, जिस तरीके से चमकावत है, तो लागत है ठकुरे बामने से आगे तो रजवाड़ी के घर में पैदा भा। क्या बात है सर, हाँ? क्या बात है भैया, सर, क्या थोड़ा से ये बात है। सम्मान द्या, सम्मान देव सीखा, सम्मान के आगे अच्छे अच्छे पिघल जात हैं, ठीक है? प्रेम से बोलबे, अच्छे अच्छे तहार काम पूरा होइ जाए। और इस तरीके से भाषा बोलबे ना, तो भैया तुमको केउ बख्शे ना। ये वीडियो इतना तेज वायरल होता है, इतना तेज वायरल होता है, तोरे साथे पक्का कार्रवाई होई। पंडित जी कुछ नहीं बोले यहाँ, सारा तुहिन बोले यहाँ, तुहिन वीडियो वायरल करे यहाँ। अब देखा भैया, एक कार्रवाई तो जरूर होए तोरे साथे, ठीक बा? सम्मानित व्यक्ति के तू बेइज्जत करे यहाँ ना वीडियो पे, तो भैया हमहू पंडित ना होई, लेकिन तोहार वीडियो देख के हमका तकलीफ भा है, यह बरे कि एक सम्मानित व्यक्ति के कैसे तू बोले यहाँ, एका तोका भरपाई जरूर करे पड़े। आगे कुछ कहब ना, खुनवा तो खौलते ही है हमारे, ठीक है? जय हिंद, जय भारत।